ये बताए के हुआँ आइन है कि अम्मा हमार अवाची हिन, आजे काल लाग बा, कब मर जाए, कोनो भरोसा नाही है। 4 दिन के खेती है, बर्बाद हो जाती, बूंदी गिर जाए तो। ये बहाना बताए के आए रही। अब चल दियो घरे, कटिया पिटिया के दिन बाटे, हुआँ नैहरे मा यहीं करावे। कहाँ गए, निकरबू? दोपहर यहीं कह दिए बू तो का गेहूं कटे? पूरे सिवान में सबका गेहूं कट गया बा, सिर्फ हमरे गेहूं परा बा। पता नहीं कौन परपंचवा करत वही घर रहिन मा। खाए ले हैं, नहाए ले हैं, बनाए ले हैं, सोई हैं। फिर नहीं निकरियो। का वे, सबेरे सबेरे मुर्गन खानी बांग दिए हो? हम मुर्गन खानी बांग दिया था ना, तू तो हथियन खानी सोत है। 7 बज गए, अब चार बूंदी गिर जाए, 4 महीना खेती बर्बाद हो जाए। अरे महाराज, 10 मिनट लेटन पहुँच जाबो तो धरती ना पलट जाए। पलट जाए धरती। हम एक सच्चा सिक्योरिटी गार्ड हन और हमार कर्तव्य यही है कि अपने टाइम से ड्यूटी पहुँचब। हम ड्यूटी पर रहन तब्बो टाइम से ड्यूटी पहुँचत रहन। आज हमार ड्यूटी है गेहूँ काटे का, तो अपनी ड्यूटी से टाइम पे पहुँचब। और चलो हंसिया उठाओ, चार पाटा काट के आई, बिना हम तोहे ले हिलब ना हियाँ से। हम तोका बार बार बताए हन कि हमरे नैहरे में केहू मेहरारू खेते के मेढ़े तक नहीं जात है, और हियाँ हम गेहूँ काटे जाबे, हम ना जाबे कहूँ। तब का करे तोहरे बाप, जब हमें देखा आवा रहे, सबसे पहले खेती के ऊपर नजर गए है। भैया, कै बीघा बा तोहरे खेतवा? बा 10 बीघा। चलो गेहूँ काटो, और बिना काटे पीटे गुजर बसर ना होए, बता दियो अपने बाप से। हम एक सिक्योरिटी गार्ड हन, टाइम के बहुत पंक्चुअल हन, कर्मठ ईमानदार हन। ईमानदार हो और चाहे बेईमान हो। और हाँ, एक बात तोका हम बताए भूल गए रहन, कल आवा रहा हमरे अम्मा के फोन, उनके तबीयत है बहुत सीरियस। अबे भैया आवत ही, हम उनके साथे जाबे अम्मा का देखे। जाओ तू अपन काटो पीटो। हमरे एक बात नहीं समझे में आवत, जैसे कटिया पिटिया खेते में जोरात है, तैसे कहूँ तोहार अम्मा बीमार हो जइहें, कहूँ तोहार बाबू बीमार हो जइहें। अब इकट्ठा मरे के बादे जायूं। हंसिया लेके निकरो, अब बहुत होइगा। तोहरे गेहूं के चक्कर में हम अपने अम्मा का ना मार डाले। हमार अम्मा अवाची, हम भैया आवत ही, हम जाबे देखे उनका। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा, नाटक ना करो। अम्मा अवाची हैं, जाओ, लेकिन संझा ले चली आऊँ जल्दी देख दाख के। हम जाई धान काटे अकेले। सिक्योरिटी गार्ड होई, टाइम के बहुत पंक्चुअल है ना, और संझा ले तोहूँ चली आऊँ पंक्चुअल बन के। साले का 4 महीना खेती, बहि बहि मरे बैलवा, बैठे खाए सुरंग कई के रख दियो, ओकरे बाद नैहरे से अइहैं तो गुलिया चाहिए। इनके नैहर चौरान बाय। अरे भैया। टूट गई रूह एकदम। चलो अब बनाओ खाओ। या चली गईन का? गईन में नैहरे। अरे कटिया पिटिया के दिन है ना, नैहरे जाबे करिहैं। तबीयत खराब बा, ओका नहीं ख्याल है। अब अकेले बनाई और खाई, गई नैहरे। अरे दवाई भूल गई का? अरे रुको, जल्दी से फोन करी। तबीयत खराब है, ओके नहीं ध्यान है। यह लियो, कवरेज क्षेत्र से बाहर है। पता नहीं कहाँ रख दे हैं। का बताई भैया, जिंदगी हमार बा एकदम नष्ट। कटिया पिटिया के दिन बा, मनई खेते में बाझा है, हम मेहरारू में बाझा हन। दवाई ली, ओकरे बाद नैहरे ले जाई, ओका पहुँचावे। चलो मेहरारू तहाँ पहुँचाए, नहीं तबीयत खराब होई, फिर हमें झेले के पड़ी। अम्मा बाबू जल्दी चलो, देर ना करो, आई हन तो चलो कटाए आई। बिना हमरे आए कौनो काम नहीं होत है हियाँ के। अम्मा बाबू से कहो जल्दी चलें, उठाओ उनका, 4 दिन के लिए आए हैं, चलो कटाए दी। अगर चार बूंदी पड़ गए ना तो एको दाना हाथे आए ना। अरे बच्ची रुकी रहो, अगर थोड़ा देर हो जाए तो धरती ना पलट जाए। हम सिक्योरिटी गार्ड के मेहरारू हन, देर नहीं करते, चलो जल्दी। ए गड़बड़, सुना तो। चलो जल्दी जल्दी। तू सही मरकुटाहे से चलत हुई नहीं, जल्दी जल्दी चलो। 4 दिन के लिए आए हैं, सब कराए दी, चलो। आए रहो जल्दी जल्दी। पूरा 1 घंटा लागत है ससुरारी पहुँचे में हमें। कहाँ गए हूँ? दवाई भूल आए रहे हूँ घरे भाई। कहाँ है हूँ? लेव दवैया। अरे, तो ताला मारा है। कहाँ गए सब भाई? खटिया पिटिया के दिन हमें लगा खेते सेवाने तो नहीं गए हैं। चलो आओ खेते में देखी। हमें लागत हुई खेतन की तरफ से वही बहरियान है। लेकिन खेत है भैया। हाँ भैया। या इनके घर के सबही कहाँ गा है? गेहूं वहूं काटा जात बा, वही तरफ या गए हैं मैं के सबही। अच्छा, यही तरफ बा खेतवा, दूर तो नहीं ना? नहीं, ज्यादा दूर नहीं ना, बस यहाँ से लगभग 5-6 किलोमीटर हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। थोड़े भैया, 5-6 किलोमीटर बा। भाई निकाल चप्पल, मार मार गिरा दी बस। अच्छा, अरे हम सिक्योरिटी गार्ड हो जाएंगे, वो पंक्चुअल हैं हम। क्या कहीं नहीं सुनाई पड़ता है। गेहूं के खेतों में जब टट्टी करेंगे दहरे, ओ, बाबू ढील ना पड़ाओ अब, जल्दी काम निपटाओ, नहीं तो अब्बे दोपहर हो जाई तो कहियो के भूख लाग गया, घाम लागत है। चलो घरे। अरे बच्ची, 2 मिनट रुक जा, बताऊँ कोई खा ली बस। मैं लागत हुआ वही खेत आए, रुको फोने लगाए ली, लाग जाए तो। हेलो। अरे कहाँ आए हो? अरे ये अम्मा खोआ है, अम्मा बाले में तेल लगा दी हैं हमरे। अच्छा अच्छा, अरे दवैया भुलाए गए हूँ, हम आई त है। तू का करे आवत हो? रहे दो ना आओ। अरे या हम आए गए। कहाँ आए गए? या तोरे घरा। पता चला खेते में है, तो खेतवा आई त है तरफिया। आए गए। किधर आवत हो? किधर हो? अरे बस यहाँ आई गए तोरे खेतवा की तरफिया। अरे यहाँ ना आओ, घरे चला, बंस भाई आए थे, यहाँ चाची को आए गए थोड़ा। नहीं, नहीं, तेलवा लगवाई लियो और ना मुड़वा मा। अरे तू घरे चलो, हम लोग आए थे हैं अब्बे। या, हम खेतवा आए गए। अरे गवैया तू? हाँ, हम। और का हाल है, सब बढ़िया? सब बहुत चंगा है एकदम। तो तोहरे खेती काम नहीं हुआ, तोहरे घर के मेहररुए खेते में काम करे नहीं जाती ना है। और तोहार अम्मा एकदम अवाची ही ना, जे का लाग बाटे, मरे वाली भय हईन। अब तबीयत तोहार ठीक है? हमार तबीयत कब खराब रही भैया? बताओ, कब खराब भय रही? ये बताए के हुआ आइन है कि अम्मा हमार अवाची ही ना, जे का लाग बा, कब मर जाए, कोनो भरोसा नहीं है। 4 दिन के खेती है, बर्बाद हो जाए, दुई बूंदी गिर जाए तो। ये बहाना बताए के आए रहीन। अब चल दियो घरे, कटिया पिटिया के दिन बाटे, हुआ नैहरे मा यहीन करावे। ससुरे में करे के उनके मन नहीं कहता है, कहत हुआ हमरे नैहरे में सब नहीं हुआ रहा, ये खेते सेवाने नहीं जात रहीन। यस कुल घर झूठा हवाए। और तू गड़बड़ दादा, जब बियाहवा देखे गयो है तो पूछे भाई खेतवा तोहरे कतना बा? तो हम बतान 10 बीघा बाटे। तोहरे घर के औरतें खेते मेढ़े नहीं जातिन हो, मारे हो जिंदगी नष्ट कर दे हो मार। और जब खेते मेढ़े नहीं जातिन तो अगर खेतवा पूछे लागे हो पहले, नकारा रहन है। सिक्योरिटी गार्ड हन, टाइम के बहुत पंक्चुअल हन, 70,500 रुपया महीना कमाइत है हम। अब लइके जाइत बाटेन। हमें कै रुपया तू दे दिए थे यार, तू सिक्योरिटी गार्ड होए, कुछ हो के। लियो 70 रुपया, हम जानी तो नहीं, वही टाइम मरत हो, तेल लगावत हो। लियो। ए गड़बड़, गवैया के नहीं खावा जात है, देव पैसा वापिस। बस चुप रहो, आज गवैया के नहीं खावा जात, मारी से भाई करकसा नाथे हैं। अब चलो, चलो भाई, तोहर खेते में बताई थे, तोरे घर के मेहररुआ खेते नहीं जात रहीन है ना, यही तोहर अम्मा बाबू सिखाए हैं। चलो, पूरा खेत जब तक कट ना जाए, तुम्हें हिले के नहीं ना खेते से, चाहे घाम हो चाहे संझा। अम्मा, ओका पूरा काट लियो और काट के बांध लियो, और जब दावे का होए तो फोन कर दियो, आ जावे हम दोनों जने। तबीयत खराब होए तो बता दियो। हाँ बच्ची, हाँ ठीक है। इतना तो है नैहर के फिकिर है, हाँ? नैहरे में करे के ताईं तोहार अम्मा बीमार होइ जात ही ना। चलो, अब तोहार तबीयत खराब हुई। सबेरे से लइके संझा तक तुहें काम ना करान तो बतायूं, बिना गेहूं काटे घरे आवे नहीं है। बहुत फिकिर करत है आपन। दमा दो, फिकिर करत है। देखो, देखो, 70 रुपया देके गए तुरंत बेचारा। अच्छा, चलो काटो ईका, चलो। अरे सुनो, देखो हमें 70 रुपया मिल गया है। अब जाई घामे वाली दवाई ले आई, ठीक है? तब फिर काटी मन लगाए के। तब ले हम अकेले काटब? अब काटो मन कहे, जौन मन कहे तौन करो।